ए, इनके बिटिया तो एकदम कोयला अस के बा, यही से बियाह करब हम अपने बेटवा के। का रे, तैके इहे लड़की पसंद रही है? दहिजरू क नाती, का जानी कौने लड़की से बतियात रहे हैं। तोहका का पता माई कि हम का करे ताई करत हई? अब बताई जब हमरे माई हमसे ज्यादा ललची यही नहीं, तब तो कहिए हाँ। तू अबहीं ना जनतू, कितना बड़ मनई घरे क हई, यही के नाते करत हई। दान दहेज पाई जब, ओकरी बाद छोड़ देब। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा बेटवा, कइला। हम नाय जानत रहे, फालतू में बोल देइत है, हैं नहीं के। समधिन बतावत नाय हऊ, बिटिया हमार कैसे लागत ब्या? अरे समधी, बिटिया के नमवा वमवा बतइब्या, का नाम रखाए है या? समधिन अइसन बा कि हमरे बहुत लड़किया भएन, कुल मरि जाए, कुल मरि जाए, खाली एक ठो बेटवा बचा है, जानू, और एक ठी है बिटिया। तो समधिन हम अइसन एड़ बेड़ नाम धराई देहे। तो समधिन ना, बेटवा के नाम हमरे खदगोबर या खदगोबर, और बिटिया के नाम हमरे चुरकीला है। एका चुरकीला चुरकीला कहे लागे, तब जाए के बची है। ओके मेहररुआ है इनके पिछवा खड़ी बाटे बिटिया के। वो तो समधिन हमार पतोहिया है, वो तो अक्के बेटउआ बा, है नहीं के नाई जनती। तो चुरकीला, ई बतावा बिटिया, तोहका हमार बेटवा पसंद बा? कैसे लागत बा? हाँ, हाँ माँ जी, हमको आपका बेटा बहुत पसंद है, बहुत। आपका बेटा देखी मैंने तो बहुत खुश हो गई। अब आप अपने बेटा से पूछिए ना कि हम उसके दिल में कैसे हैं। अब बेटवा तू बतावा, तोहका लड़की कैसे बा? लड़किया तो इंग्लिश उंग्लिश बोलत बिया, हम तो आधा बतिये नाई समझ पावत है। माँ जी, वो इंग्लिश नहीं बोल रही हैं, वो जैसे हम बोल रहे हैं वैसे वो बोल रही हैं। जैसे हम ऑफिस में काम करते हैं वैसे वो पढ़ी लिखी हैं, अपने बाप की अकेले बेटी है ना, बहुत पढ़ी लिखी हैं। हाँ, हाँ, चुरकीला, हमें बहुत पसंद हौ, बहुत, एकदम हम खुश होइ गए तोहका देख के। तो दोनों जने बतियाए लेत जाए आपस में, जवन बतियाए समझे के होए। हमरे सबकी तरफ से कुल ठीक है बा, अब अपन लड़की लड़किया बतियाए ल्या। हाँ, हाँ बिटिया, हाँ, हमरे सबकी तरफ से कौनो इतराज नाय बा, दोनों जने बतियाए लेत जा। ऐसा है, मैं अकेले में बात करना चाहती हूँ, मैं सबके सामने थोड़ी ना। हाँ माँ, चुरकीला सही कह रही है, हम और चुरकीला अकेले में बात करेंगे। हाँ बहिनी, सही कहत हो, अकेले बतियाए ला समझ ल्या, तोहका रहे रहावे के बा। हाँ भाभी, मैं वही तो कह रही हूँ कि अकेले में बात कर लूँ। तो बताओ, बताओ तुम कैसे, क्या काम करते हो? अब क्या बताऊं चुरकीला, मैं क्या काम करता हूँ। मेरे ऑफिस का काम तुम देख लोगी ना, हाँ, सोचोगी कि कोई आदमी मिला है। मेरे ऑफिस में इतना काम रहता है। मैं ये पूछ रही हूँ कि तुम क्या काम करते हो, किस चीज की ऑफिस है। मैं ये नहीं पूछ रही हूँ कि तुम्हारे ऑफिस में कितना काम है, कितना नहीं। ए, चुरकीला, बताई, तू अबहिन जानत नाय हो हम कौन काम करीत है। हम इहे मोबाइली वाला ना, हार्डवेयर सॉफ्टवेयर वाला काम चलात है हमरे ऑफिस में, तो उहे काम करीत है। और बहुत मनई हमरे ऑफिस में रहत है। तब तो लड़कियां भी वहाँ काम करती होंगी ना, बहुत सी लड़कियां रहती होंगी वहाँ। हाँ, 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 हाँ चुरकीला, बहुत लड़कियां रहती हैं, एक से एक सुंदर से सुंदर लड़कियां आती हैं वहाँ। तो ये बताओ, किसी लड़की से आज तक प्यार नहीं हुआ? इतना लड़की के बीच में रहते हो। नहीं, नहीं, अभी तक तो किसी लड़की से प्यार नहीं हुआ है। एक तुम ही हो जो मेरे दिल में बस गई हो, नहीं तो मैं किसी से प्यार वार नहीं किया। तुम बताओ, फिर शादी से पहले तुम्हारे कितने बॉयफ्रेंड थे? मतलब अभी आज तक, अभी तो शादी नहीं हुई है, आज तक कितने तुम्हारे बॉयफ्रेंड हैं? कितने लोग से प्यार की हो? मैंने तो आज तक किसी से नहीं प्यार किया, ना अभी किसी से प्यार की हूँ, ना करती हूँ। अच्छा, तो ठीक है, बहुत बढ़िया है, आज तक तुम किसी से प्यार नहीं की हो। मैं तो सोचा का पता इतनी तेज हो पढ़ने वढ़ने में, बराबर स्कूल भी जाती थी, इधर उधर टहलती घूमती थी, का पता तुम्हारे कोई ना कोई बॉयफ्रेंड हो, लेकिन बहुत अच्छा है। अच्छा, ऐसा है, अपना नंबर बता दो, हैं? अब तुम जाओगे, तुमसे बात करने का मन करेगा तो मैं कैसे करूँगी? अपना नंबर बता दो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, मेरा नंबर नोट कर लो, फिर मैं चलता हूँ। लिखो, लिखो, 0056001220। ठीक है, ठीक है, मैं नोट कर ली। अब मैं देखती हूँ कि ये किससे किससे बात करते हैं। हमें तो लगते नहीं है कि किसी से बात नहीं करते हैं। हमें तो बहुत चापटर दिख रहे हैं। मैं खुद इनको अंदाज के देख रही हूँ। ए, मेरा फोन बज रहा है, अभी मैं आ रहा हूँ। देखो किस फोन है, कौन किया है, मेरे ऑफिस से कोई फोन कर रहा है। देख लो, देख लो, देख लो कौन कर रहा है। हाँ, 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 बोलो। हाँ, कौन? कौन बोल रही हो? अरे मैं रिंकी बोल रही हूँ, रिंकी, तुम्हारे ऑफिस से, तुम्हारी गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड रिंकी। हाँ हाँ रिंकी, बोलो। हाँ, कब से नंबर चेंज कर दी रिंकी? तुम्हारा तो पुराना वाला नंबर हमें पता था, ये तो नए नंबर से फोन की हो। अरे डार्लिंग, नया नया नंबर ले लेती हो, बताती भी नहीं हो, ऐसे चौंका देती हो। अरे जानू, क्या करूं मैं, नया नंबर इसलिए ले ली कि पुराना वाला नंबर सब लोग जानते थे। आज तुम हो कहाँ? ऑफिस नहीं आए अभी तक? अरे डार्लिंग, मैं कहीं गया था बाहर काम से, अम्मा को लिया के अभी मैं आ रहा हूँ, ज़्यादा टाइम नहीं मुझे लगेगा। तुम क्या सोचती हो डार्लिंग, तो मैं कहीं चला जाऊँगा तुमसे मिले बिना? हाँ हाँ, मैं तो सोची कि तुम कहीं चले गए हो मुझे बिना बताए। ठीक है डार्लिंग, ठीक है, मैं आ रहा हूँ, फोन रखो, हैं, नहीं तो कोई सुन लेगा, कहेगा कि ये कहाँ बात कर रहा है। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, रखो फोन। हाँ, फिर आना जल्दी, मैं तुम्हारा इंतजार कर रही हूँ ऑफिस में। अवइ इनका निमहुर काटू का, अवइ तउने कहत रहे कि हमरे बॉयफ्रेंड नाय बा। यही के नाते हम यह नौटंकी किहे है। हम कहे इतनी पढ़ी लिखी है, हम अवधी नाय बोलित, खड़ी खड़ी भाषा में बात करित है। यही के नाते हम अइसन बोलत रहे कि हमरे अवधी बोले वोले नाय आवत। जाई, नाय ते अब्बा चुरकिलिया इहे कहे कि कहाँ इतनी देर तू बतियात रहा, कौन ऑफिस से फोन रहा है? तो बात हो गई आपकी ऑफिस की? कौन सी बात थी? हाँ हाँ हाँ, चुरकिला, बात होइ गई। अरे, हमरे ऑफिस से हमार बॉस किहे रहन है के फोन, हाँ, उहे कहत रहन कि कहाँ हया, आज आया ना। हम कहे आवत है राजू, चला आ रहे लड़की देखै। अच्छा अच्छा अच्छा, हो गई बात ना? हाँ हाँ हाँ, हो गई बात, हो गई। अब चलो कह दो घर वालों से, डेट कब रख रहे हैं शादी की। ठीक है, ठीक है, चलो। तो चुरकीला, बुलाओ अपने घर वाले को। ए भाभी, भाभी। हाँ बहिनी, हाँ, बतावा का कहत हऊ? हाँ हाँ बेटवा, बेटवा बतावा, पसंद बाटी तुका बिटिया ना, का बतिया ना इतनी देर तक? हाँ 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 माई, पसंद हई। तू बतावा बहिनी, तुमका कैसे हैं? भौजी, ऐसा है, मैं इनसे शादी नहीं कर सकती, इनका कैरियर ठीक नहीं है। का भा बहिनी, कैरियर ना सही बाटे, का कहे है? खाली भौजी, इनसे आप पूछिए कि कौन इनके ऑफिस से फोन की थी लड़की और उससे आधा घंटा बात किए, मेरे से थोड़ी बात कर रहे थे। उसको कह रहे थे, डार्लिंग, मैं तेरे बिना नहीं रह सकता, मैं तेरे से बात बिना किए नहीं रह सकता, मैं इमरजेंसी में गया, ऐसे ऐसे बतिया रहे थे। ओ भैया, ये सही बात है, हमार बहिनी कहत ही, तोरे ऑफिस में के बाटे प्रिया नाम के, ओसे बतियात रहा? ये चुरकिलिया कैसे हमार कुल बतिया सुन लिहिस है? कैसे कैसे चुरकीला, तू बतिया सुनत रहू है? मैं बात नहीं सुन रही थी, मैं ही तुम्हारे मोबाइल पे कॉल की थी, तुम्हारा नंबर पूछी थी ना, मैं ही कॉल की थी तुमको, अंदाज रही थी कि देखूं तुम किससे बात करते हो, और मैंने ये देख लिया तुम्हारे दिल में क्या चल रहा, मैं तुमसे शादी नहीं कर सकती। अब इतनी ही इज्जत है कि बस तुम चुपचाप उठो और चले जाओ। चला चला, अब चोंगा अस का मुँह बाए बैठा है, जब अपने इज्जत गंवाई दिहा, तो को आए रहे हैं धने पे बियाह करे। माई तो चुप रहो, हम धने ताई बियाह करत है। चला चला, अब चोंगा अस मुँह बाए ना बैठा रहा। इनका हैया माई लइके जाए, नाई देखत रहे हम कहाँ बतियात है। जा, वैसे जितने जल्दी हट जाई उतने ठीक बाटे, नहीं तो अपनो इज्जत यहीं चली जाए। हाँ तो बहिनी भैया लोग, ऐसे छोट छोट वीडियो लेके तो लोग के बीच में आइत है, और अगर छोट वीडियो पसंद होए तो कमेंट करके जरूर बतावत जाए। और हाँ, वीडियो ऐसे बने, केहू जिज्जी बने, केहू ननद बने, केहू भौजाई बने, तो एका ना कमेंट करत जाया कि सब एक्कै है। अब बहिनी लोग तोहरन सब बतावा, अपने टीमिये सथवा तो बनाई भी, केहू ननद बने, केहू भौजाई बने, केहू महतारी बने। वीडियो जैसे लाग होए कमेंट करके जरूर बतावत जाया। और वीडियो देखब ना भूलत जाया, वीडियो पूरा देखे, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिया। खिरिज खान भैया, खिरिज खान भैया, वीडियो में कमेंट करे ताई बहुत बहुत धन्यवाद। राजकुमारी सिंह, राजकुमारी सिंह बहिनी, वीडियो में कमेंट करे ताई बहुत बहुत धन्यवाद। सोनिया कुमारी सिंह, सोनिया कुमारी सिंह बहिनी, वीडियो में कमेंट करे ताई बहुत बहुत धन्यवाद। हाँ तो बहिनी भैया लोग, वीडियो देखब ना भूलत जाए, वीडियो में कमेंट जरूर कइके बताए वीडियो कैसे लाग। आवे वाले वीडियो में सबके नाम लिहल जाई। धन्यवाद।